अरे पुरबहा, हम कहित है व्हाट्सअपवा चलाए लेत हिउ? व्हाट्सअप नाहीं, लेकिन साइकिल हम बहुत बढ़िया चलाए लेत है। अरे ई काव कहत हिउ तू? तुहें व्हाट्सअप चलावे के नाहीं आवत है? हमरे हियाँ साइकिल है, हम साइकिल चलाए लेत है, व्हाट्सअप नाहीं जानित कैसे चलावा जात है। अरे तब तो गड़बड़ होइ गए, सब मामला चौपट होइ गए। काहे, का भय? अरे अब पूछत हिउ का भय? कल्हिया रतिया भर व्हाट्सअपवा पर चैटिंग किहन, हम्मे लाग कि तुही हौ जवाब दियत हिउ। और पता नहीं काव काव उल्टा सीधा तमाम चीज वपे हम बतुआए ढारन। और अरे बहुत गड़बड़ गड़बड़ फोटो भेज देहन तुहें हम। अरे हमार मैया रे, तू तो बहुत गलत किहो। कब्बो कब्बो हमरे बुढ़ऊ मोबाइल लिहे रहत है। अब का होई रे हमार रमवा? साला भगवान ने पता नहीं हमें किस घड़ी में बनाया है कि मुसीबत के पीछे हम नहीं, हमारे पीछे मुसीबत पड़ी रहती है। एक गई, दूसरी आ गई, एक गई, दूसरी आ गई। बड़े दिन भए बड़के बप्पा का ठगेन नाहीं, आज बढ़िया मौका है। हे पुरबहा, तब एक काम करो ना, मोबाइलिया कौनो मेर से लइके वनसे अब व्हाट्सअपवा डिलीट कइ देतिउ तो बड़ा नीक रहा। और हमहू ना जाइत है, व्हाट्सअपवा पूरा डिलीट कइ देत है, नहीं तो कहूँ केहू देख लिहे दादा, अरे बहुत गड़बड़ गड़बड़ बात ओमे बतुआन है ना। अरे बड़के बप्पा, तिनी भर हमहू देखी कि कवन ऐसन गुल खिलाए हयो कि हड़बड़ान हयो। देखो कल्लू, एक बात जान लियो, कुल चीज से मजाक बर्दाश्त है, लेकिन मोबाइल से मजाक बर्दाश्त नाहीं है, एका जान लियो तू। अच्छा, हम देखी तो कि कवन ऐसा चीज एम्हे धरे हयो दादा। हमारी प्रिय पुरबहा, आप कैसी हो, क्या हाल है? जवाब में होंठ छपा है, ई होंठ के मतलब का हुआ यार? अरे वका फ्लाइंग किस कहत हिन यार, काहे कल्लू तू काहे हमें परेशान किहे हो यार? वाह रे बड़के बप्पा, बहुत एडवांस टेक्नोलॉजी में तुहू रहत हो यार। देखो, देखो कल्लू, ऊ हमार चैटिंग नाहीं हुआ, ऊ और केउ बतुआवा है। और पहिले से हम वैसो बहुत परेशान हैं यार, हमें परेशान ना करो भैया। रुक जाओ, रुक जाओ, और आगे बढ़े दियो, देखे दियो। उमर 55 के और दिल बचपन के, देखी तो कवन कवन गुल खिलाए हो। देखो यार कल्लू, और मैसेज ना पढ़ो यार, नहीं तो मैं अपना टेटुआ दबा के जान दे दूंगा कसम से। आगे काव लिखा है? कलुआ बहुत कमीना है, वकरे बाती में ना आयो। अच्छा, तो हम कमीना है? अच्छा। अरे, अरे, ऊ तो हम यार ऐसे मजाक मा कहत रहन यार। का यार, दिल पर ना लिहो यार कल्लू, ये सब हमरे तोहरे आपस के बात होई। आपस के बात है, लाओ तो 100 रुपया दियो ही, आपस में रही, कहूँ बाहरे नहीं जाई। अरे, अरे यार कल्लू, मजाक ना करो, कल्हिये 60 साला पेंशन निकारे ना यार, सब खर्चा होई गया, नाई बचा भैया। और रुक जाओ, और आगे पढ़े दियो तब बताई। आपको वैलेंटाइन डे पर कौन सा गिफ्ट चाहिए? हम 100 रुपया मांगित है तो तोहार जीव दुखात है, करेजा फाटत है। और न वैलेंटाइन डे पर पता नहीं कौन कवन डे हुए कि तू न पूछत हो कौन सा गिफ्ट चाहिए। पता नहीं कवन डे नाई, वैलेंटाइन डे। हाँ, हाँ, वो है वैलेंटाइन डे। अब और आगे न पढ़ो, और आगे न पढ़ो कल्लू, नहीं हम आपन जनवा दइ देब, कसम से कहित है कि जनवा दइ देब। और आगे पढ़े दियो। और लिखा है आगे, कलुआ से बच के रहना, नहीं तो वो तुम्हें भी चूना लगा देगा। अच्छा, अच्छा, हम चूना लगाई थे सबका। 100-50 में इतना मदद कइ दी थे तोहरन का, इतना दाई मार खाए से बचाए दिहन है बड़की अम्मा से कि का बताई। अगर हम तोहार पोल खोल दी ना तो बीच चौराहे तोहार फांसी दिलाई दी हम मनई। तोहार जितना काला कारनामा, काला चिट्ठा है ना, सब हम जानित है। और 100-50 में ओका दबाई के रखब, कितना बड़ी बात है, कितना महानता है, कितना बड़प्पन है ना, तुहें का पता? अरे प्रभु, अरे गलती होइ गई भैया, अरे तू तो जान लियो हमार आँख खोल दिहो, हम जनता ही नाहीं रहेन। अब जाए के हमें पता चला, अब रहइ दियो, अब माफ कइ दियो भैया। हलो अच्छा, 100 रुपया लइ लियो तू, 100 रुपया खरती अगर परेशान हो तो। ना, ना, अब ये मामला 100 के पत्ते में नहीं निपटेगा, अब ये मामला 500 में निपटेगा। हाँ। अरे यार, अरे यार कल्लू, समझा करो यार, फरवरी चले लाग है, यही फरवरी में तमाम डे है, Valentine day, chocolate day, kiss day, बहुत डे है यार, बहुत खर्चा है भैया। तो ओमे हमार घाटा हुए, कुल हम सही, हमरो तो खर्चा है, हम कहाँ पाई बड़के बप्पा? तू ही तो हमार विधाता हो, तू ही तो हमार प्रभु हो, देन दाता हो, तुही से तो हमार कुल गाड़ी चलत है। अब एतनो तारीफ न कर भइया, तोर पुरान आदत है तारीफ कइ के चूना लगावे का। तैं जेतने तारीफ करबे, ओतने तोर रकम बाढ़ी। लइ ले भइया, हले 500 छुट्टी दे बाबू, दइ दे मोबाइलिया हमार हम्मे। हाँ, हाँ, वाह रे बड़के बप्पा, आप भी अब समझदार हो गए हैं मेरी तरह। हाँ, समय बहुत महत्वपूर्ण है, इसे व्यर्थ में ना गंवाएं। तुरंत टक से जैसे मांगी तैसे टक से दे दिया करो। अब तुहसे काव बताई दोस्त, 500 रुपया कमाए खरती ना, दिनमा तारा देखाए लागत है। अब हमहीं क बतइबो बड़के बप्पा, पछवारे से कहूँ एक बोरा गोहूँ खसकाए पायो तो आधे घंटा में 1000 के काम होइ जात है। और मेहनत हम्मे बतावत हो, केतना मेहनत लागत है, आय। ले हले भइया, हले तैं आपन 500 पकड़, नहीं तो तैं हमार पूरा पोलवे खोल के रख देबे सबके सामने। हाँ, हाँ, ये हुई ना बात। कहो भइया, हम किसान मनई, हमरे धनवे गोहूँ है तो और काव बेचब, बताओ? ऊ रितेश पांडे का गनवा नाहीं सुने हो, बहुत नीक लागत है हम्मे। सबसे नीक बाट सैया किसानी, खुश बानी रउआ घरवे पे बानी। मुँह मारा कमैला के, अब बहरा में जइला के। हमहू का बहुत पसंद है ई गनवा भइया लोग। ई चापलूसी मारत है भइया लोग, एकरे बाती में ना आयो। हाँ, चूना बहुत करियर लगावत है हमरेन का ई। भइया लोग, लेकिन आप सबसे रिक्वेस्ट है यार कि चैनलवा सब्सक्राइब कइ ले जाओ यार। हाँ, हमरे यूट्यूब चैनल का नाम है रियांशी कार्टून चैनल। और लाइक करब तो बिल्कुल ना भूलो, टक से लाइक कइ दिया करो।